राधे राधे, जय श्री कृष्णा, जय श्री राम। हम रमेश कुमार वर्मा बोलत भैया। तनिक भैया मन टूटत है भैया, वीडियो फीडियो बनावे के मन नहीं कहता है। व्यूज व्यूज आवत नहीं है भैया। और का कहते, अब का बताई, जान ले भैया एकदम मन टूट चुका है कॉमेडी करत करत। एक जने चोटाउ गए हैं। और भैया हो सकत है तो आप सब थोड़ के भैया सपोर्ट कर दी हैं। और भैया आप सब देखे होंगे रमेश वर्मा कॉमेडी ब्लॉग देखे होंगे भैया कि हमरे वहीं पे भैया हमरे सास ऑफ हो रही हैं। तो एकरे बिना भैया आए हैं घरे, घरे आए हैं तो भैया का कहत हैं वही बिना आवत गए हैं। और यह घरे के लोकेशन आप देख लें भैया, घरे के लोकेशन अटे ही जान लें कि आप सब देखते हैं यहाँ। और यह रिंकू हमरे जौन मतलब हुआँ गए रहने, जौन टमाटर वाली कॉमेडी लोड भरी भैया, उन्हों का मतलब एक जने ठाकुर रहेन, वो उनका मार देन जान से। तो भैया यही बिना ज़्यादा अक्सर कह के आए हैं। और का कहते हैं भैया, ऐसे ना आप सब लाइव जुड़े और आप सब आशीर्वाद बरसावें। और ले देखा, ले बतला ले, ले बतला। बोलो, बोलो। हाय गाइस, कैसे हो? गाँव में आए हैं भाइयों। ले रे सिंगा, बोल, बोल। का बोली? रुकी रहा तू तो, इकट्ठे पता नहीं कहीं कोनो काम करत रहा तू और। का बोली? बोलबे अब। हाँ गाइस। कैसे हो गाइस? कैसे हो? ऊपर खड़ा में। मेरे यहाँ गाइस कुत्ता लाते हैं। दिखाओ, दिखाओ कुछ। गाय, बकरी। उस तरह ना, पीछे कैमरा ना, सामने से देख, चलाओ। यह देखा, चलाएगा कि नंदोई भाई? हाँ गाइस, हम लोग गाँव में हैं। देखो गाइस, एक गाय है, एक गाय है। अरे माई ले, उलाता गाइस, का करी, मार गई है। ठीक से देखाओ, कहीं भागत। देखा नहीं, लूल दी। दिखाई। हुआँ ले जा, ले जा बतला। ले जा, ले जा। ले, ठीक है। बोला, हाय गाइस। हाय गाइस, गुड मॉर्निंग। कैसे हो आप सब? अबे चोई फूटी यार। बोल, तेज से मम्मी बोल। देखा है ना, बोलत तो है। लुका भौजी अबे कहाँ बाटी? ला देखा। ले भौजी तू बोल दे, हाय गाइस। ले भैया तू बोल दे, हाय गाइस कैसे हो? बोल भैया। ऐसे बरस करते ही तो बोलते नहीं। और मंजन करते ही का करते? हमारा मंजनवा कर गया है। हाय गाइस, आप सब कैसे हो? उम्मीद है करके अभी आए हैं। भैया। ले भैया, यार तू बोला अब। ले बाबू बोली। तो भैया, आप सबका लाइव में जुड़े का बहुत बहुत धन्यवाद है भैया। और भैया, बस ऐसे ना आप सब सपोर्ट बनाए रहिए भैया, तो एक से एक रमेश कुमार वर्मा कॉमेडी पर देखत जाइए भैया, एक से एक वीडियो बनती है। तो भैया, ऊपर तनी के आप सब आशीर्वाद बरसावत जाइए। और भैया, ऐसन आप जुड़त हैं के एका हिंदी में नहीं होता, ई मन भी इसे, ये जो चैटिंग ये चालू है। उधर सुन के। तो भैया। हाँ दोस्तों, आप लोग कैसे हैं? हम रमेश कुमार वर्मा कॉमेडी शो की तरफ से बोल रहे हैं। ये गाना का नाम का है हो? ले तारू। और थोड़ा ठीक से मोबाइल पकड़ा सीधा। आगे धान उन ले गया, दिखा दे भैया। तो ये धान है, उन खेती है, आपका दिखावत ही फसल। ए, बजड़ी आई, धान आई, ये देखा, बजड़ी आया। देखा, हाँ, हम रमेश कुमार वर्मा कॉमेडी की तरफ से बोलते ही, हम देख ला वहाँ फसल पूरा देख ला, या हम बोलते हैं। तो हम रमेश कुमार वर्मा कॉमेडी शो की तरफ से बोल रहे हैं। हमारे चैनल में एक से एक कलाकार आए हैं, हम कॉमेडी बनाने में एकदम मस्त। तो अब रमेश कुमार वर्मा कॉमेडी चैनल देखिए, देखिए भाई, ये देखिए, हम रमेश कुमार वर्मा कॉमेडी शो की तरफ से बोल रहे हैं। हम उम्मीद करते हैं आप लोग अच्छे होंगे। हाँ, दिखाए यार। रमेश कुमार वर्मा कॉमेडी शो की तरफ से बोल रहे हैं। हमारा नाम है तरुण। तो हम उम्मीद करते हैं आप लोग अच्छे होंगे, सही होंगे। तो इसलिए आपको बहुत बहुत धन्यवाद। हमारी इस रमेश कुमार वर्मा चैनल को देखिए तो आपको पता चलेगा कितना वीडियो सब्सक्राइब हो जाता है। जय माता दी, जय माता दी। अभी हम मंजन कर रहे हैं तो बाद में बतलाएंगे। ये देखिए बकरी। पकड़ो तो मंजन हो कैली। छह जने हैं। हाय दोस्तों, आप सब कैसे हो? और हमारी ये देवरानी है, दो हैं, अभी एक बासन धो रही है। कनेक्ट करे का भैया? मतलब वो दिखाओ उनको। बस्ता होने वाला। वो देखो, हमारे देवरानी हैं और क्या बासन धो रहे हैं, इनको डिलीवरी है। ए। ए, इनकी लड़की है, आसे जलाओ इधर। इनकी लड़की है, ये हमारे, इनका घर है, ये अभी कच्चा है, पक्का नहीं बनवाए अभी वो। हाँ। पे बात कर। तो भैया, ये हमारे धर्म पत्नी ही, मतलब हम मियाँ बीवी, और भैया, ये हैं पूजा वर्मा। बोले, हाय गाइस। हाय गाइस। कैसे हो आप लोग? कैसे हो आप लोग? अब चाय पी लिया। चाय खारी, खारी खा लो, चाय पी लो। भैया, तो चाय खारी पियत हुआ तो जल्दी आ जाए, यहाँ भंडारा खुल गया है भैया, आप सब देख ही लें। भंडारा। चाय खारी का भंडारा खुल चुका है। चल रहा है भाई वीडियो बनाने। तो भैया, आप सब जितना सपोर्ट करेंगे उतने मन लागे भैया, और जितने भंडारा खुल गया है आज। ये हैं भैया 19 मिलियन संगम वर्मा, मतलब भैया ये सबसे बियाह करत रहा। ये सबसे बियाह करत हैं भैया। जे देखा उन्हें कहिए, "आवा हमसे बियाह करबू?" अबे जो चीज अब इनके दिल तोड़ दूँ। एक जनी यहाँ भैया रिंकू, उनके कुलदीप को बहिन, इनका बहिन माना दिन तो उसी कहा था, "हमार दिल तोड़ दू तू का भैया।" तो भैया ये काम से आवा रहे भैया, तो ऐसी अबे थोड़ के उलझन में रहे भैया, ऐसी कॉमेडी करे में कोनो मन नहीं लागत रहे भैया। तो अइसन भैया आप सब जुड़ा रहा जिए लाइव और जे कम आ रहे हैं, वो था वीडियो में है ना, तो टमाटर भैया वाला। पब्लिक ऐप पे आप देखत जइहें, प्रतापगढ़ पब्लिक ऐप। तो भैया वो पे जौन हमरे के एक दाएँ घर है ना, आप सब देखे रहनी है, 3-4 महीने पहले वीडियो बनी रही है। टमाटर के वीडियो बनी रही भैया, तो मैं वो लड़के को मार डारे हैं भैया। तो यही बिना भैया हमसे खास कह के वही में हमरे सासो ऑफ होइ गई भैया। तो ऐसी आवत गए हैं यूपी। फिर भैया अबे आप देखे रहनी है कि 10-15 दिन पर, 27 तारीख को भैया, पिछली 27 तारीख का हम हियाँ से निकले हैं, वो 26 के निकले, 27 के गुजरात पहुँच गए भैया। तो भैया फिर आए हैं, तो का कहते हैं, 27 के हुआँ पहुँचे हैं, फिर भैया हुआँ से 19 के फिर निकले के पड़ा भैया इमरजेंसी में। तो भैया अइसन आप सब दया दृष्टि बनाए रख दीजिए भैया। और आप सब भैया दया दृष्टि बनइहैं तब है आगे बढ़ा जाए, और आप सब अगर सपोर्ट न करिहैं तो भैया कोनो कीमत पे केहू भी, आप सब बहुत जने के सपोर्ट करे होइहैं। तो भैया अबे बोले लगे, वो आप सबको दिखा रहे हैं कि मतलब घर दुआर नहीं आए ढंग से। कहाँ भैया हमसे खटिए पे सो वाला, यहाँ आके भैया खटिए के तख्ता पे सोवत है। तो दिन रात तख्ते पे। दिन रात भैया ये तख्ता हमसे छूटत नहीं, पता नहीं का होइया है। तो भैया अइसन आप सब लाइव जुड़े जिन्हें और सपोर्ट करे जिन्हें रमेश कुमार वर्मा कॉमेडी पे भैया। तो भैया और बढ़िया रहे, जान ल्या कि आप सबके हथवा अइसन ऊपरा रहत तो जान ल्या जियरा दनदनान रहत है, कमवो करे भैया। तो भैया बाप आप सबसे का बताई। भैया बोलबा का और कुछ बोलबा? भैया सबसे अच्छा। भैया हाँ, माई हाँ, बाबू हाँ, दादा हाँ, करेजा हाँ, और का बताई भैया। और माँ भैया वहू मरकही गाय आ, जान ल्या कि अगर उनके लगे अनजाने में गया तो हुल देत है गइये भाई, जान ले बहुत तगड़ा इम्प्रेशन है उनके। बोल ना चिल्लू। तो आपको दिखावत है भैया, इठां धाने के नजारा, हियाँ बजड़ी उजड़ी के, ऊखी ऊखी के भैया। तो भैया आप सब देखें ऊखी के नजारा, वाह ऊख ये है भैया। नीम के पेड़ अपन है ना? नीम के पेड़, ई भैया जहाँ से नीम के पेड़ दिखाता है, हियाँ से मतलब अबे बटी नहीं है जमीन, मतलब ये हमरे दादा व चाचा के सबके है भैया। तो आप हियाँ के धाने में भैया बहुत फायदा है, एह बिना फायदा है, पानी लगबे नहीं करत भाई। हुआँ तो वहाँ गाँठी में पानी भरी गुजरात में तो भैया पानी मतलब धान होत है। तो आप सब देख लें कि हियाँ के नज़ारा या भैया आज के सन 1992 के भैया ई टंकी है। ये भैया आप सब देखत हैं, यह कटहर है। कहाँ लटकता है भैया? नहीं। तो भैया बर गया है, हमका लगा। बर तो गई तो ना। हमरे धर्म पत्नी देखता दांत तोड़ डालती हैं भैया, इनका कमेंट में बताओ जाए इनके दांते को कौन उपाय करी। कहाँ दांत टूटा है? देख ले भैया, वो दांते अपन खोदे लागे। टूटा है। और पुज्जो के क्यों जुड़ाओ इसको? नहीं टूटा। मन भी टूटा है। तो भैया, यह देखा, ये देखता है, लाइन लगी है। भैया, गदेला देखत हुआ तो गदेला देख ले, बड़वार देखत हुआ तो बड़वार, भैया चाय पियत हुआ तो बुला ले। और चाय के हियाँ तबेला खुला है भैया। तबेला, तबेला, पैकेट के ढेला खुला है। तबेला भैया समझत है? अबे तीन जने कम आ। सबसे ज्यादा ऐसा कम इंग्लिश में हुआ होता है। मैं पढ़ी यार, ये तो मुँह बाएं आए की है ना। तो भैया जितना खाद ना है ना, देख ले भैया, ये पैसा के हमरे इफरादी है। और भैया जौन हम आपको बताए रहे हैं, तो उनके माता जी आई हैं। आपसे उन्हों के मिलावत ही। ले, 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 ले। ले, हाँ, हाँ, ले, चल, चल। ले, पकड़, पकड़। क्या बात है? जिसका लड़का है, उसकी मम्मी है ये, मेरी काकी लगती हैं। रिंकू के विषय में बताए। हाँ, ये ना, वो बहुत परेशानी है, जान का करी भैया, परेशान है ये। खाना वाना कुछ नहीं खवात। आज 13 खड़ी हो। 13, ऐसे चलत रहा। आज 15-15 दिन होइ गयो, ऐसे राती में उठ उठ के 10-10 बजे भागत ही बेटवा के वो था ना चिंता में, ना खाना खाए के, ना कुछ नहीं। अच्छी रहे, अच्छी खासी रहे, लेकिन एकदम बेकार है। नहीं यार, भाई बने दो सौ। देखा, देखा। बोलते नहीं। काकी बोल ना। हाँ भैया। सही है ना? हाँ, सही है भैया। जब से उ करन तब से ऐसे उगड़ता ही। हमार तो हौला का ऐसे रात दिन, रात दिन चिंता लाग रहा। ना, नहीं, हमार सब करत रहन, धरत रहन, सब उ करत रहन। तो भैया, ये हैं उनके माता जी। तो भैया उनके खातिर, मतलब, अब जनते हैं भैया, औलाद जात है, तो भैया का होत है, ओको आप सब जानते हैं अच्छी तरीके से। या भैया देखत हो, या दादा देखत हो, या माई देखत हो, तो भैया, एकरे खातिर आप सबके कमेंट खुला है भैया, ओकरे खातिर आप भैया कमेंट कर देंगे। तो भैया, हम इंग्लिश नहीं पढ़ पाए, हिंदी में अगर आप सब चैटिंग तो आप अगर लाइव आवत हैं तो भैया हिंदी में आवें, तो आपके जवाब हम भैया दे पाऊँ। तो भैया, अब जान लिया कि मतलब सब है, केहू भी हो भैया, तो औलाद औलादे होत भैया। तो भैया मिले जे आपसे अब अगली लाइव में, तब तक लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत, राधे राधे, जय राम जी की, जय श्री कृष्णा, जय माता की। अब तू कहाँ? रुक, एक मिनट। एक मिनट। दे ने। दे ने, चिल्ला दिया। जुटाओ। मने वो जुड़ा था। हमारे काकी के मदद करना जितना हो सके। बहुत परेशानी है, 11-12 दिन से जाती हैं। लड़का को बोल दिए कि 5 दिन पहले मारे थे, उसको मार के गाय के नीचे डाल दिए। रात को खाना भी नहीं खाती और देखा तो रात के 10-10 बजे भागत रहा थे, उठ उठ के ऐसे छटपटा छटपटा के अपने गदेला के पीछे। बहुत अच्छा लड़का रहन है, सब कोई भाभी, माई, काकी, किसी को गाली नहीं, किसी को कुछ नहीं है। कमीने ने उसको मार दिया। इनके हाय मोहिनी। हैं? मोहिनी। मोहिनी बतला ले ना कि हाय मोहिनी बहन। मतलब बता देना, कमेंट में पढ़ लेवा करे ना, तुम पढ़ के। ईसा पापा का? मोहिनी वो कह देंगे ना। परसों आ रहे हैं ना, वो जोन हाँ, फिर बता दे, परसों फिर से खुदाई। परसों फिर से कबर खुदाई हुई थी प्रतापगढ़ साईं बाबा के मंदिर के पास ना, तब फिर अब आगे हो गए वो, का कहत हैं, पोस्टमार्टम फिर भा, फिर से दोबारा। पोस्टमार्टम फिर से हुआ। डॉक्टर वॉक्टर पैसा खा के गलत लिख दिए थे, हाँ। फिर वो मीडिया वाले आए थे, फिर उसके बाद जांच हुई। अब देखो, वो जेल में ही सड़े तो अच्छा ही होगा, क्योंकि किसी को मारने से पहले, मारने से पहले किसी को, वो दूसरे, अभी तो इनका लड़का खाए हैं कि दूसरे को खाने से पहले तो उनका ही अंत हो जाए, वही ठीक है, क्योंकि राक्षस को जिंदा रहे वो अच्छा ही नहीं है। आदमी आदमी को खा लेते हैं, आदमी को एक दूसरे का तो सहारा बनना चाहिए, लेकिन कुत्ते अपने औलाद के जैसे नहीं देखते, दूसरे को गुलाम बना के रखते हैं। बहुत अच्छा लड़का था, चाहे दो चट्ठा मारते तब भी बोलता भी नहीं था। हाँ, सीधा साधा जान के उसको मार दिए। काकी बहुत परेशान हैं। परेशान है, यही रात का रात भैया, दिन का दिन ऐसे टहरत रही थे। का करी, जीव जौन ऐसे हौलत रहत, हरदम हौलत रहत, हरदम चिंत से उतरते नहीं हैं। चित्त से उतरेंगे कैसे? पूरा दिन जानत हो, मम्मी पापा, मम्मी पापा हैं, चाहे डांटा चाहे बिगड़ अपने औलाद का, लेकिन जब कुछ हो जाए तो जान निकल जाती है। हाँ? काकी? दतुइन? लई सब पास। ले जाओ, हम देखा दे, जुड़ा दे, हम देख। तो देखा देना तनी के, तुहू चली जाओ, ए, तो उठाई नहीं पाउती, पता नहीं का। आओ काकी, चली। हाँ, चली। ये इनकी बहन है, आपको मिलाती हूँ। ये उनकी बहन है, जिनका भाई को मार दिया कमीने ने। सब दौड़ धूप सब कर रहे हैं, क्या करें? हैं, मिट्टी दे दिए थे, 11 दिन उसकी लाश फिर से खुदवाई गई। इनका भाई है, सबसे छोटा है। अब ये देखा, बच्चा है। दो भाई और हैं, लेकिन अभी हैं नहीं। ओ जौन वीडियो है, बता दे, देख लिहे अपने आप, लड़का के नाम रिंकू। टमाटर वाले में बताए है ना, उन्हें लेहिया ना रिंकू, वही लड़का था। तो भैया, कौन या वाली देखा, ई से? टमाटर वाली है, ओकर नाम देखा कौन टाइटल का है? ओकर टाइटल का है? हैं? तो भैया रमेश कुमार वर्मा कॉमेडी पर सर्च मारे जइहें, उ लड़का टमाटर की चोरी पे, मतलब ओकर नाम, मतलब ओकर टाइटल धरा गया है टमाटर की चोरी। तो भैया ओकर सर्च मारे जइहें, जोने में गूंगा वाला रोल ले हैं भैया। वही लड़का। तो उहे लड़का या भैया, ओकरे बिना अगर आप सबका कुछ कमेंट में कहे के होए तो भैया कहत जइहें कि हाँ, ओकरे साथे गलत भा है कि सही भा है भैया। और लाइव अब यही मतलब मकसद ही नाहीं रहन भैया, लाइव आज कई दिन हो गए रहन भैया आए, तो ऐसी लाइव आए हैं कि मतलब तनी के आप सब सपोर्टो करें। और ऐसन भैया सब आप सबका सपोर्ट रहे तो बहुत आगे जाएंगे भैया, और उनके खातिर बहुत कुछ हो सकत है। तो भैया जान ले कि मतलब जब से आए ही कोनो खुशी में नहीं आए भैया, ऐसी कॉमेडी कोनो बढ़िया बन नहीं पावत ये है। और दुखी में आवा ही, वही में हमरे सासो हो गई हैं भैया, सासो खत्म हो गई हैं, तो फिर ओकरे बाद उनका क्रियाकर्म भा भैया, बरही तेरही। तो भैया अब जाए का है गुजरात, मतलब अब देखा मंगल या बुधवार में हो सकत गुजरात जाई। तो भैया जौने दिन निकलब वही दिन लाइव फिर आउब और आप सबका फिर दिखाउब लाइव में। तो भैया रमेश कुमार वर्मा कॉमेडी शो पर तनी के सपोर्ट बनाओ जी भैया, आशीर्वाद बरसाओ जी। भैया आप सब आशीर्वाद बरसइहें तो हमहू सबे भैया तनिक जीरा धकधकाइ जात है कि मतलब हाँ चला कि सब जुड़त हैं और का कहत ही अच्छा लागत है। और भैया अब का बतावा जाए, अभी खेती भैया गुजरात में तो भैया आपका दिखाए कितना पानी बरसा है, ऐसा ही धुआंधार एकदम। तो भैया हुआँ एकदम हमारे जान ला धान वान बेकार होता है। और हियाँ अब की मतलब किस्मत ही एकदम रद्दी रद्दी होइ गया है। तो भैया, अब आप सबसे मिला जाए अगली लाइव में। तब तक के लिए नमस्कार, राधे राधे, जय कृष्ण। भैया सपोर्ट कर देंगे। तब तक के लिए नमस्कार, आपसे अलविदा लेते हैं भैया। धन्यवाद, राम राम।